मुड़ी डार, डार। अरे सरऊ। अरे मालिक। पकड़ रे। डार, डार। ते तो गेन्हात बा है। सरऊ सहूर ना, कपड़ा नाहीं पहने तो आवत। गेन्हात है सरऊ, कहता मुँह छेड़े वाला रहे। जयराम मालिक, मालिक जयराम, जयराम मालिक। जयराम, जयराम। का हो, आई गया? नाहीं, अबे नाहीं आई ही। पगलू, आई था तब का कहता नाहीं आई है? तो आई वैसे पूछता ही हाँ, हाँ। चला ठीक है, एक काम करते हैं, जा अब ना, अंदर से कुदार ले और जितना आलू सालू होए ना, सब गोड़ आओ, जा। पूरा गोड़ के एकदम निकाल दे। हाँ, जा। पेड़ ओड़ कुल। अरे सरऊ, आलू गोड़े कहत ही। खाने के नाहीं। अच्छा। जा। हम का करी? तू बैठे, तू बैठे। आ कुर्सी साफ हो कि ना, कैसे बैठ जाई? तू यहाँ बैठे। हाँ, यस कहा ही साफ हो। तू यहाँ बैठे। नहीं मालिक हम। अरे सरऊ जा बाप, जा। मालिक जाई, मालिक जाई, सरऊ 20 नाहीं, पेमेंट दे तो का आपके पता लागे। बस तोहका देख लेते ना, हमार जौन जीव है ना, एकदम हरियर हो जात है। करेजा हरियर एकदम मस्त। का देख के हमें बड़ा खुश हो जात है। तू जौन करिया हो ना, इहाँ ते हमका निक लागत हो। तू अगर आज के और करिया होतू ना, हमका बहुत निक लगतू। थोड़ा ना अपने जौन है मुँह में ना मोबिल लगा लेवा करा। मोबिल लगा लेब तो और करिया हो जा पट्टेदार। हाँ, जब तू और करिया होबू, तब हमका और निक लगबू। सब गोर पसंद करत हैं, तू करिया पसंद करत हा। हाँ, हमार दिल काला बा, हमार शरीर करिया बा, तो हमार जौन पसंद है, उहो करिया बा। सबके दिल लाल रहत है, तोहर करिया बा। हाँ, हमार दिल करिया बा, यहाँ ते हम करिया लड़की हमका अच्छी लागत है। तू हमका अच्छी लागत हो। बकलोल है का? हम बकलोल ना होई, हम बहुत अच्छा ही। का झारत हो? देखे कुछ लीन उन त नाहीं है। कुछ ले ना है, हमार मेहरारू हमार जेब चेक करते, तू के हो? अरे तो का भा चेक कइले है तो? चला ठीक बा, अब तू ना, तू जा काम करा। कौन काम करी बतावा? जा तू अपन देखा, भैंस वैंस नहवावा हुआ और कहो जा, चल निकला। भैंस हम ना नहवाई। तब का नहवाबू? जौन घरे काम उम हो, उहे बता दे कइले। घरे काम करबू? हाँ। जा छत बहार दे, जा। खाना वाना बनवे के नाहीं ने? नाहीं, जा तू छत बहार जा। चला ठीक है। बस तू जा, जा। ए भैया। हाँ, का भाई? हमार कुल सहेली दुबई जात है ना, महू जाबे, पैसे दे हमका। दुबई जाबू घूमे? हाँ। तो का करे जाबू हुआँ? बुर्ज खलीफा देखे। बुर्ज खलीफा देखबू? हाँ, तो और का? और कुछ ना देखबू? घूमा पूरा। पूरा घूमबू? हाँ। आवा, आवा, चला तोहका आवा दिखाई हम। कहाँ? आवा, आवा, आओ, ई देखत है ना? हाँ, देखत ही। देख लिया ना? हाँ। ई है दुबई के बुर्ज खलीफा, और ई चारों ओर देखत है ना, ई कुल, ई कुल, ई सब है पूरा गाँव के दुबई, ठीक है? हाँ, देखत ही। अब आज के बाद जिद जिन कि भैया हम दुबई जाब, भैया हम बुर्ज खलीफा देखब, ठीक है? भट्ठाधर हमका एकदम चूतिया समझ रखे है। का भा? ई दुबई आए और बुर्ज खलीफा है? हाँ, तो गाँव की यही है, ठीक है? और जौन तोर सहेली वहेली होई ना, उनका जाई ले आई, आई, कह दी, "ये बुर्ज खलीफा, ये दुबई है, भैया हमारी दिखाए ना", उन्हों से ये दिखाई दी, ठीक बा? भट्ठाधर तबे सब कहत हन, पागल है, पागल रहत है। चल ठीक बा, जा घरे काम कर जा। हम काम वाम ना कर, पहले हमका पैसे तब जाबे घरे। कितना लेबे? 10,000। 10,000 का करबे? मेकअप कराउब। मेकअप कराउबू, देखे ला, ताके ला, मुँह एकदम खौरान बा। इतना निक के बाटे में हमको सजे लगाया। ले पकड़, निक ना कुली हो, जा। हे पागल रख ली नंद। भाग ऐसे। अरे सरऊ भैंसा भा है। भैंसा नहीं, पड़वा भाई। पड़वा सरऊ भा है तू। पड़वा भा है सरऊ, ले सारे खा। पड़वा सरऊ भा है। चल बाबू। मालिक खाना कह रहन, गोड़े कह रहन, समझ से बाहर बाटे ही है। होए खान देते नहीं तो हमें गोड़ देबे तो कहीं गोड़े है, खान देते ही आलू हम। परी होए चाहे ना परी होए। परी है ये ना, निको खाना ही बोल देना भाई, नहीं मालिक। अरे राम हो। आवत है ये नहीं है, चलता ही सोब होए। आज बारिश होई के रात में नींद पूरी ना आई भाई हमार। अरे भगवान। हे, हे, सरऊ। मालिक। सोवत है? मालिक। मालिक, अरे सारे, मालिक यहीं बाटेन। अरे मालिक। मालिक, काउ कहे रे? हाँ? काउ कहे? खान दे लुइये। सरऊ तोका खाने कहे रे? हैं? तो आइन तो कहे ना खन दिहे। तोर दिमाग हियाँ बा कि गोड़े में बा? हमार दिमाग गोड़े में बा है। अरे सरऊ, घुटने में तोर दिमाग बा, तोर दिमाग सारे हियाँ बा। हैं? बैल बुद्धि ससुर, तोका हम कहे रहे, आलू का कहते गोड़ दिहे, फिर 10 दिन बाद ना पानी भर के खाद दे के चढ़ाई जाए। और तू आज खन दे रहा, तोर मतिये मारी रही, ई परी आलू। अबे परी बे, अबे का 20 दिन बोए भवा, तू आए के खन दिहे। मालिक, हम समझ नाहीं पाए, हम सोची तू खनाइन कहे रहा है, अब हम खन दे। जूता निकारी, जूता? नहीं मालिक, जूता जिन निकारा। तो तोका हम सौ दाईं सरऊ समझाए वहीं से। अरे सरवा, तोर मतिये मारी बे रे। नहीं मालिक, बिगड़े जिन, हमें का हम जमाए देबे, लावा ता जमाए। जमाए देबा ससुर, एक बार जौन चीज उखड़ जाए तो उ जमत है? हाँ, जाम जात है, हम जमाए रहे अपने घरे। जाम जात है? हाँ। रुक, हाथ पकड़ कर, हाथ पकड़, हाथ पकड़। नहीं, नहीं मालिक, हाथ हो गए। हथवा तोर सरऊ उखाड़ के फिर जमाए देब। कैसे जामे, ना जामे, कट जाए। तो आलू कैसे जामे? कैसे जामे आलू? वो तो आलू है। अरे सरऊ, बताऊ बे। वो तो आलू है, तो मनई के हाथ है ने। नहीं खात है। एक बार जौन चीज उखड़ के उ जामे ना, मारा सत्यानाश कर दी, तोहार दिमाग है चले चला गया बा। हाँ? हाँ, हाँ। फिर सरवा उल्टे बोले मारी रे। नहीं मालिक, मारा जिन, लाओ अच्छा हम गोड़ देते ही ने। अरे बैल बुद्धि ससुर, ते भैंसा बाहे फिर रे। भैंसा नहीं, पड़वा ही हम। पड़वा है ससुर। चल काम पर लग। अब तोहार मतलब तोका निकाल दे नौकरी से। नहीं मालिक, ऐसन जिन करा, दो चार ठो लड़कियां कैसे जीहे खाई हैं हम। दो चार ठो लड़कियां हैं ना। चला ला गोड़ा, हमसे जाती घरे, ठीक बा? हाँ ठीक मालिक। तई एका अच्छे से गोड़ दे, 10 दिन बाद खाद दे के फिर का चढ़ावेगा, ठीक है तो? हाँ, हाँ, ठीक मालिक, हम चढ़ा देबे कुल हम। हाँ, चलिए हमसे तब। हाँ, चला। बुद्धि चराई गई बे। चल। जा, हाँ, जा। गोड़ के अब जा, हाँ। गोड़, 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 हमसे देखब। गोड़। सुन नहीं ते। सही मालिक। हाँ। आओ। चला मालिक। आई हैं ससुर ना, मालिक बड़का बना है, पूरा ये खोद के ना हम फेंक फाक देबे, हम बताइ देबे, लिलगहा चले ले गए। गए, गए, जाए ससुर, हम चलते फिर सोब। होए, इनका हम डराता ही है, आई हैं ज्यादा ज्यादा कहीं बोली हैं। आओ। का रानी? हम नौकरानी है कि रानी है? का यार, ये बारी लगा तो हमरे दिल के रानी ने तो ही ना हो। चला, आओ, पहले बैठे तब बात होए। चला। अब ले कहाँ रहा? तो सीने, हाँ। हम एक बात ना बहुत दिन से कहवइया ही, लेकिन हम सोचित समाज के डराइत है, कहीं हम बड़ा बड़वार मालिक हैं, अब अपना नौकरानी से शादी कैले हैं, हम तो सीने बियाह करवइया ही। हे, कुछ कुछ वैसा लगा देखा, भगत पहले। भाग रे, भाग रे। अरे सरऊ, भागबा, भाग, भाग। अरे मालिक, भागब तो क्या, तोका के छतवा उड़ाए पानी बरसे लागे तो। सरऊ, हम ये भीजत नहीं, भाग, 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 भाग। अब बोला। हाँ, बोला। बोला, तू हमसे प्यार करत हू? हाँ, करी थी तब। तब ना शादी चला मंदिर में कर लेवा जाई, ओकरे बाद ना तब अच्छा लागेगा। तू हमरे दिल के रानी हो, हम तोका बहुत पसंद करी थे। बहुत पसंद करत ना? हाँ। हमरे नाम ना खेत बारी, पैसा कौड़ी, जगह जमीन जितना बा तोहार ना, हमरे नाम कर दियो, तोहरे साथ ही हम हमेशा जिंदगी भरे। तू रानी जमीन और रुपया पैसा की बात करता हू, हम घर दुआर जमीन समीन कुल तोहरे नाम कर देब और रुपये पैसे सब दे देब और कर्जा लइके तोका हम देब पैसे। सुतही भी जानत हो, सुतही जानत हो? हाँ, हाँ, जानत ब्याज पे। चला ठीक बा। हाँ, तू हमसे बस बियाह कर ले बस कैसो। आज वही चला तोहसे बियाह कर ले हम। हाँ। मालिक। आज कर लेबू बियाह? और का? रानी, अब हमसे इंतजार ना हो, जानता हूँ। हमरे दिल में ना बिजली दौड़त है, हमरे जानता हूँ, हमरे बडिया में ना आग लगी, जानता हूँ, तोसे मिले खातिर। खर्चा पानी लीने, हाँ? हाँ, ले बाटी। द पहले। देत ही। हाँ, अब तो तोसे बियाह ही करता ही ना। हाँ। तो बराबर देहे जाए ना। हाँ, देहे जाब। और जौन जगह जमीन के लिखे है ना, ला, पकड़ा। कागज वो दे दी। पूरा देता, का कंजूसई दिखावत है तू? चला, ठीक बा। मालिक। चली तब? कहाँ चलबा? बैठ के बतियाता ना। करे तई कब आया है? यही बाटी, कब से बुलावत है, सुनते ही नहीं है। अच्छा, मतलब कब से आई है? हाँ। जब हमसे बतियाने कुछ सुने है का? और का सुनब ना? ये बताई दे ही लागत। केहू से बताया जिन, तू बताया जिन यार केहू से। बताओ ने एक शर्त पे। का जब 1000 रुपये देब तब। 1000? हाँ। दे दे, दे दे। दे दे, मर लगा बहाना तू दे दे। अरे हम, ये तो हमें दिखे तू। हाँ, तो 1000 दे दे, हम जान ले। अब है बताए दे तो लेबू, तू चापी जाबू, हम चापा जाब घरे। जिन बताए, जिन बताए, ले, पकड़ा, पकड़ा। हाँ, चला, ठीक हो, जल्दी जाब। हाँ, हाँ, हम जाते हैं। अब हमार काम तू की है ना? ठीक बा। घरे के। का? हैं? कहाँ सथवा मरे आवत हो? भाई कुल मिले देखिहीं का थे, शक न करिहीं? शक करे दे तो का है ना, अब तो तोहर मेहरारू होत ही। मेहरारू ना कहते, तू रानी होत हू, इतना ना है जनवावे, ठीक है? तू अपन ही बहरा, हम पहले चला जाए तो तू बाद में आउ, ठीक बा? चलो ठीक है। हाँ, ना जनवा देबू तो बड़का चिट्ठा खुल जाए। चलो ठीक है। हाँ, बहरा जा, बहरा। तू जा पिछवारे के ना कूद फान के जाता ना, भाग जा। फटाफट बहार ले, जाए घरे। ए? का भाई? तू यहाँ बहारत हऊ है? कहाँ रहा तू अब तक? हमें तो खेतवा में भेजे रहा है। भले भेजे रहे, हेवा पैसा। पैसा तई मालिक घरे चोरी करत ही है, उन्हें नमक खाते हुए चुरावत ही पैसा। भट्ठा दारू इतना ईमानदार जिन बना, हम मालिक के ना प्यार में जाल फंसावत ही। अपने प्यार के जाल में? और का? बहुत सही करत हो तू, जानत हो मालिको के फंसाई ले, पटाई ले, ओकरे बाद ना जगह जमीन पैसा कौड़ी ना कुल अपने नाम कर ले। पूरा नाम लिखा ली नहीं, अब तो रानी बन जाब रानी, हम तो राज करब, उनका मार खेद देब भट्ठा दारू के। सही में से तोहरे प्यार के जाल में फंसत बाटे यो। और का, भले करिए लेकिन कहा था बहुत अच्छी है। तो मजे पैसे दे दे, 10 हजार से ज्यादा दे। 10,000 बा, हाँ? पगलू, 10,000 बा। चल ठीक बता, इसे फंसा रहा हो। ये देख, हम जात ही है। और पूरा ना नाम वाम ओकर लिखवा लिया, औंठा लगवा लिया उसके खेते पे। अरे औंठा का हम पूरा करवा लेब कि, और जौन आलू वालू निकरे ना, एक आध बोरिया घरे धई दी है। चला ठीक बाटे, हम जाते देखा, हाँ। मालिकवा जे शंका करे। ओकर हम फंसाए रहा। हाँ। जा। का रे? हाँ मालिक। सरऊ मालिक बा तू, उठ, उठ, उठ। राज के देखिए ना, मालिक आज डोल गए हैं ससुर ते, कुर्सी पे बैठ के मालिक बनाए हैं। चल खड़ा हो पीछे, पीछे खड़ा हो। एकदम टाइट के छाता है। टाइट का ही मालिक एकदम। अरे सरऊ तू ना मार देब ना, करे किस कुर्सी बैठे रहे रे? अरे थक गए मालिक। थक गए रहे। हाँ, तोहार का खेत गोड़ दिहे? हाँ मालिक, हम आलू कुल एकदम गोड़ देहे। गोड़ दिहा ना? हाँ, एकदम गोड़ देहे। मालिक कहते ठंडी आई बाटे, कुछ पैसे देते, स्वेटर उटर ले देखा था, घर में बाटे, ये कपड़ा बाना एक कौ। पैसे का करबा, का हुए थे? स्वेटर तोका हम खुदे मंगावत है, जानता है? हम स्वेटर ना सऊदीए से मंगाए, सऊदीए से। तब तो बहुत बढ़िया होए मालिक, हमहू ठंडियो में लागे। हाँ, हमन जड़ात रहे, अब देहिया पूरा हमेशा गरम कह रहा थे। ये लेके आओ रे, लेके आओ। ठीक, ठीक मालिक, जल्दी लेके आओ। मंगावा। एका सरऊ मोरिन देता ना, जा। जा भाई, लेके आओ। ई छतवा का बिना मतलब लगा रहा था हमेशा। अरे छतवा ना लगाए, कैसे जनाए बड़ा आदमी है ये। अच्छा। ला दे। अरे ला, ला दे। चल, चलो, हाथ ऊपर। अरे। हाँ, हाँ। मालिक, ये तो बोरा है। अरे सरऊ, ये स्वेटर है सऊदीया के। हटावे का? मुड़ी डाल। डाल। अरे सरऊ। अरे मालिक। पकड़ रे। डाल। डाल। ये तो गेन्हात बा है। सरऊ साहुर ना कपड़ा ना पहने तो आवत है। गेन्हात है सरऊ, कहते मुझे छेड़ा बोला रहे हैं। गेन्हात ना ने कब हम जल्दी ही मंगाए सऊदीया से। छी, इधर तो छेड़ियाहिन आवत एकदम। छेड़ियाहिन ना है। कितना लग, कितना बढ़िया देख, स्मार्ट एकदम लागत है। हैं? बहुत अच्छा लागत है। अब ना आज के बाद स्वेटर के नाम ना ले, और कुछ चाहिए? नाही, ये स्वेटर चाहत रहा, जड़ात ज्यादा रहा है। अब ना जड़ात होए? नाही मालिक, जड़ात तो नाही बाटे है, लेकिन गेन्हात बा है। सेंट मरवा दे? हाँ, मरवा। सेंट ले आओ रे, लेके आओ जल्दी। आज के बाद ना, इन्हें कहे मालिक है स्वेटर ले, वूटर ले। ये जौन स्वेटर आए ना, केहू देत ना है, एका अपने खातिर पर्सनल मंगा रहे। ठीक मालिक। हाँ मालिक। अरे, ये तो दरुआहिन आवत बा है। तो दारू वाला सेंट वही है, हम दारू पीथन तो मार देते। चल ठीक बा, अब तै जा, भैंसी कोर डाल दे। हाँ, ठीक मालिक, हम जाते डाल दे भाई। जा, जा डाल। मालिक, झाड़ू वाड़ू लगाई दी। तू रानी काम हम जिन करा, झाड़ू वाड़ू का फेंका। तू आओ बैठे बगली हमरे, आवा। सही में? तू रानी, अब तै का बोले तेरे, भाग, भाग, भाग। जा, तोर छुट्टी का है, एक कुल रख। जा, भाग, तै घरे जा, तोर छुट्टी। ठीक है मालिक। हाँ, तो भियान आए, भाग, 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 भाग। अब तू बताओ, तोहरे मन में क्या ख्याल बा हमका लेके? अरे, हम रानी बने चाहत ही। बस, तू ना अब अपने मसदुआ को छोड़बो कि नहीं? ओका छोड़ा का हुए थे, ओका उन्हीं के बटबो ना करिए कैसे बा, हमका देखा कितना स्मार्ट है हम। हाँ, तू पाउडर वाउडर लगाए गोरान है। हाँ, गोरान ना हम गोर हवे की, लेकिन तू ना जौन करिया हो ना, इना तू हमका बहुत निक लागत हो। चला ठीक, पता नहीं कैसे तू पसंद है कैली ना हमें। जौन तू करिया हो यहाँ थे, अब तू ना अपने मसदुआ छोड़ा, ओका ना, ओकरे बाद तू हमसे बियाह करा, ठीक है? अरे तोहसे बियाह करे बदे हम उतारू भई है कि मसदुआ फिक्र छोड़ दा। काहे से ना हम तोसे बहुत प्यार करी थे। हाँ, बहुत अच्छा। अब जल्दी जाना है, तू आज देख ले जा। का जाई के का डराई? तू डरात रहत हमेशा। चलो ठीक बा। जाई किचन में? हाँ, जा। खाना वाना? हाँ, जा। ले आई तोहका बदे? हाँ, तू एकदम रानी भई ना हो, जा। जा। ऐसे बोला थे। बस, अब इनसे हमार बियाह हो जाए, ओकरे बाद हम खूब मजा करब। जान ला एकदम हमरे अंदर, जान ला एकदम हमार, जान ला एकदम जियरा कूदत बा अंदरवा से हमरे, जान ला एकदम हिलोरत बा हमार देहिये। चली देखी और नौकरे कहाँ बाटे, उन्होंने काम वाम करत हन कि नाहीं। खाए खाए एकदम मोटाई गई हत गऊ ने, इतना गोबर करत हत गऊ ने। तोहरे पिछवाड़ा में ना हम बांध देब झउआ, वही में करत जाबू, तब हम फेंके के झंझट खतम हो जाएला। खा, ऐंठत हऊ है। हे भाई साहब। का हुआ बिट्टी? ई बोरा पहन के टहरत हा, कुछ पता त बा? नहीं, हमें तो कुछ नहीं पता बाटे है। का भा? तोहर मेहरी में भैया से पटत बा। वो तो हमें पता बाटे है। बता तो कैसन मनसेधू, अपने मेहरी खुदे बिगाड़ता है, इज्जत आपन बेच देहन। पागल आहू का? उ तो पता बाटे, पटत बाटे है। ओमू कौन बड़ी बात है? हम तो रोज जानी थे, पटत ही नहीं। बट्ठा धरो लात एकदम छिनरई हाथ गया। हाँ, का छिनरा ही है? हमें पता बाटे, जा तू। जा तू। जा तो ये ऊपर पर चाहे मरी जा तू। हमारा ना, हमार घर ही पी का यही है। इनका सब पता ना बाटे है भाई बहन के। हमार मेहरारू पटाई ले, इनका घर दुआर लूट लेबै, पैसे कौड़ी कुल लूट लेबै। दोनों मेहरारू हमसे मालिक हो जाबै। ये आई है, कहत है, पटत बाटे है। पटत ना, नहीं, उ प्लान है, है। इनका सब बताउब हम। मालिक पूरा डाल दे है, लेकिन ये जौन दे है, बहुत खजुआत दही हुई है सही में। लेकिन जड़ात ना होए। जड़ात तो ना, खजुआत ज्यादा बा है। हाँ, तो थोड़ा जहाँ फायदा हो, थोड़ा घाटा होत है। का हो, काम होइए? हाँ, काम होइए। तू तो कह रहा आज ना छुट्टी रही तोहार, आज कैसे अचानक चला आया? मेहररुआ यार बिगड़ी रही, एक्को दिन रुकी थे, बिगड़ जात है। ऐसी चला, ठीक बा, ठीक बा, तोहार तक जानता है। अब का होत है, काम थोड़ी आज के। हाँ। अब काम खतम, अब जा तू से अपने अपने घरे, ठीक बा? भैया संडे बिहान आओ कि ना आओ? नहीं, देखा, बिहान संडे है, तोका से ना जाओ, तोका दोनों जने के, हाँ। और उन्हों बता दिया, कहू जने के, जौन मुनीम है, जौन छाता दिखावत है। अच्छा, अच्छा। हाँ, बता दिए फोन करके, तोका से ना आवे के है, लेकिन तू अबू बिहान। चला, ठीक है, हम आ जाए। अब तो सच आ जाए। तो एनाहू ले जाए मालिक ना, एनाहू छुट्टी होई ना? नहीं, इनका छुट्टी होई, इनका कुछ देर बाद छुट्टी होए। अच्छा। हाँ, तो जा। चला, ठीक, जाते हैं मालिक, हाँ, जा। जय राम जी की। जय राम। जा। खाना वाना बनाई दी, ले आई। देखो, जाने नहीं पाओ, जानो तो हर मनसेधू, ठीक है? अब तू ना बिहान अबू, कहाँ से बिहान के रहे ना, ये सब जान जाइए। हाँ। अब तू बिहान अबू, ओकरे बाद है ना, रानी एकदम हमार तोहार जालो बढ़िया से बियाह होए और जमीन पूरा पेपर वेपर रेडी रखे, जानता हूँ। चला, ठीक। सारा जमीन, घर दुआर, रुपये पैसे, बाथरूम वाथरूम ना, कुल तोहरे नाम कइ देब। हाँ, हमरे नाम कइ दिहे। हाँ। हाँ, हमरे मनसेधू के नाम नाहीं, हमरे नाम। हाँ, ठीक बा, तू जा। हाँ, जाई? जा, हाँ, जा। जा, जा, हाँ, तू जा, हम जाई खाना खाइ ले। कौनो दिक्कत होए तो बताए, खाना वाना निकाल के रखे, हाँ, खाइ लिए। जा, जा।